पिया परदेस में मजा लूटत होइहैं, गड़िया उठाई के चूल्हा फूंकत होइहैं, दाल भात खात मजा लेत होइहैं। तो कथरी लगावत लगावत जी। कहो भौजी, तोका देखी चीज ले आ रहे हैं हम। का ई? अरे लेबू तू तो? पहले बताओ का बाटे? अरे लई लेत का? चलो ठीक है, हम जाते हैं। हाँ जा। हाय जे अगाड़ू लिखे यहाँ, I love you जानू। हाय जे अगाड़ू माटरी, इनके जानू, इनका दिखात ना कंचोदी गए हैं। ले, इहे एका काम है और कुछ काम ना है। कथरी लगावे का है हमका, कथरी वथरी लगाए डाई सब जल्दी जल्दी। अरे, ये घुसते ही नहीं यार। कहो भौजी, फोनवा नाय करू, वो नंबर हम लिखे रहे हैं। अबे ते जाता फिर दौड़ाए लबर लबर कइके। लखत रहे, फोनवा नाय करू, तू फाड़ के फेंक दू, हम मुँह से देखत रहे। तो यही बेरे फिर आया? हाँ। हमरे फोन ना आया है, ठीक है, मेरे फोन हम अच्छा, फोन दे तो फोन करबू? करे तोका दिखात ना है, हमार शादी भा है। आय तब का भवा? जाइए तुम लगे बस। अच्छा ले फोन ले लिया। ये टच फोन देता हमरे हइयो ना ले ली का? ला ले ली। अब करबू फोनवा ना? हाँ जा करब। चल ठीक है, वीडियो कॉल करू है। वीडियो कॉल ना, तोर लगे एकदम वो वाला कॉल कइ देब। ना करबू? तोरे लगे पूरा उ लगा देब, जैसे पूरा देखात रहबे कहाँ आवत है, कहाँ जात है। चल ठीक है, हाँ, करू फोन, हम जाते हैं। जा। फोन दई दे, अब चाहे ले करी, चाहे जिन करी, फोन पाइन गए हैं। जब से देखत ही हमार बेटवा चला गा है, ये 24 घंटा सजी बजी घूमत हियाँ है, जैसे जनात है कि वही डोला पर से उतरी आवत हियाँ है, आ नाही तो ऐसे चुड़ैल से बनी रहे। अब देखा तो 24 घंटा मेंटेन में लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम लगाए एकदम मस्त यहाँ। अजुए बोलाई तो वही इनसे हम पूछी कि ई का जाता हर मजहरा चलता है, कहाँ बाटू? का अम्मा, खाना लाई, खाबू? खाना ना खाबै, ई केथा बिना बार बार दौड़ दौड़ उ आवत है। के आवत है अम्मा, केउ अउबे नहीं करते। अबे तो हम देखे एक दाईं आए ही, तो फिर तनिक बेर में दौड़, आ तोहरे लगे कहाँ से फोन ना आ गया टच? दई के गए रहे। हमको तो ना देखे एको दिन। तू का देखबू? हम तो ना एको दिन तोहका बतलाते ही देखे ना, आज उहे हमका तुको फोन दिखाता है। तोहका बहुत आवत है। आवत आ, आ केथा बिना आवत हो? का जनी, हमका का पता, कहा भौजी यही रही से चला आई तो घूमे टहरे। अच्छा, भौजी होती ही में चला आवत है। तो तू बोली ना सकतू जो ना हियाँ ना आवा कर। का बोली? बोली कि तब नहीं जाता, बैठे रहा। अच्छा। अबे तालुक तू कैसे रहत रहू? अब जैसे कतौ जाती नहीं यहाँ। ना लगाई, ना का साड़ी उड़ी पहनी का? साड़ी ओड़ी पहनी। लिपस्टिक लगा ली थी तू और क्या? लिपस्टिक ऐसे तब रहत रहू हूँ। और का? अब तो जैसे भूतिन सजी रहत रहू हूँ। अच्छा चुप रहा, तू तो यही में देखत रहा, तू चल। देखत ही हम। इतने हइसे बड़ा आवत तो रहल, कहत कि 20,000 के लेके आओ, तोका झुमका और चूड़ी, अबे तक आए नहीं, पता नहीं का करता है। दोपहर होइ गई, ये बैठी है पेड़ के नीचे। कहो भौजी। अबहीं का करे आवत है? अरे तनी के का बोलते हैं, बजरिए से आए में टाइम लग गवा है। का करे करे है बजरिए? अरे जौन तो कहे रहे देखा थी। दा, का लेके आया देखी? या। उठाए के पड़ेगा, चूड़ी चढ़ा, हूँ चली जाए। 20 रुपये की चूड़ी लेके आया, ये जो झुमका ला कर रहे हैं। अरे, उ झुमका तनी बजटवा ना बन पाए से ना, झुमका 25,000 के मिलत रहन, पर 20,000 रहनी। अपन लौटा ले जा, हम ना ले जाए। काहे के लई ले तू, ये पहले हम पक्का कहत भाई, संझा तक दे ले आ जेबे। लौब्या ना? हाँ, संझा तक ले आ जेबे। लाओ। ठीक है। का कहत है, एक तो इतनी तनिक लेके आए, एक के हाथे खाइयो भाई। तो एक हाथे मत को सब घड़ी पहिनत हैं। घड़ी पहिनत हैं, यहाँ, यहाँ लेके आ। सतरंगी कलर चूड़ी लेके आए हैं। अरे, एका मल्टी कलर बोलत हैं, या इसका सब ये पहिनत हैं, तोको का नहीं कैसे गंवारी यहाँ का लागत है तू? तनी एक तो तू बुढ़वा की तरह बोला जिन करा करा। तनी तू मॉडल वॉडल बन के रहा करा। कैसे मॉडल रही? इतनी बड़ी की बिंदी लगा ली यहाँ। जर जात रही। चलो ठीक है, हाँ, फिर हम जात ही। ठीक है, जा। संझा के देबे आ झुमकवा। ठीक है, जा। एकर लुकवा के रख दे, नहीं अभी हमरे अम्मा देखी है ना, कहिए के लाए, कहाँ से पाए, जा पे एकर लुकवा के रख दे।